बाबा के अपने इतनी दवाई हम कराएन, छोड़ के चलो गए, तेरही करे का है, एक्को रुपया है नाय। चली देखी, एक जने छोटको हमरे कमाए के आए हैं, कुछ दइहें उइहें कि ना दइहें खर्चा बर्चा, का बताई। भक्कू! का बा चिल्लाता हा? अरे कहाँ चला चढ़ा आवत हा ऊपरा रे, तुका पता ना है ना हम किरिया बैठा ही? अरे, हम परदेस में रहित ना, हम का जानब? अरे तो परदेस में रहा तो का राजू नहीं के गाँव के संस्कार भुलाए जाबे तू? बैठा वहीं खटिया पे दूर है। कौन खटिया आई? लोहे खटिया, देखात रहा है ना? बतावा का करे बुलाया? हम बुलाए यह लिए रहेन है कि कमा के रहा, कमा उमा के तो आवे यहाँ। अरे तू कमाए गा रहा, बिना कमाए चलाऊ? तो हम ही कहत हन कि बाबा के तेरहिया परी है, तो का हिसाब किताब, कुछ खर्चो वर्चो करब्या कि ना करब्या, का वहाँ व्यवस्था ओका बतावा हमें। का व्यवस्था है, ले 350 रुपया है किराया भाड़ा, ये ले ला। ये 350 रुपया में कौन खर्चा निकरे? अरे जौन है वो देत ही। कहो, इतना दिन से परदेस में रहा तू, कमाऊ के आया हा, इहे 300 रुपया लेके आया हा तू? अरे अब हमरे ऊपर इतना भारी खर्चा रहा, जनते ना है। अरे तोहरे ऊपर कौन भारी खर्चा परी है? अबे तो लड़कियों ना भा तोरे। अरे राजू नहीं के जौन अपने सरवा क बियाहवा करेन हम, 5 लाख रुपया, 6 लाख खर्चा लाग ओमे। कहो मतलब सारे के बियाहे में है 5 लाख रुपया खर्च कर दे हा, अब बाबा के तेरही परी है तो मैं 300 रुपया तू हमें दिखावत हा। अब जौन है वह देत ही। मतलब सार तो है बहुत होइ गया, अब बाबा तो है कुछ ना भए। अब तू का करता है यहाँ इतना दिन से रह के? अरे हम का करते ही राजू नहीं के बाबा के दवाई कराएन, पचासन हजार रुपया खर्चा कर देन दवाई में है। तो तेरहू में खर्चा करा। अच्छा पैसो ना बचा तो अब कहाँ से खर्चा कर दी? सब तो जौन पैसा रहा सब लगा दी उनके दवाई में है। अब हमरे यहाँ ना है भैया, हम बतावत है, कहूँ से जानता है कर्जा उर्जा केहू से मांगा यार, मित्र केहू होए, नात रिश्तेदार से लेते हैं ना कर्जा। कहो भैया, ये बतावा, हम किरिया बैठाई, हम कहाँ जाई कर्जा काढ़े? तुहिन परदेस से आया, तुहिन मंगाई ला हुमा से, तोहार तो क्रेजो है कि आदमी दऊ दे तुहें। अरे भैया, कहाँ दई दे, जब हम सबसे ले ले के सरवा क बियाह हम कम कम 2 लाख रुपया गौना रिश्तेदारवा से कर्जा ले आई, अब उहे ना पाट भा आई तो अब कैसे ले लेबे? कहो भैया, तू सारे के बियाह में कर्जा लेके खर्चा के है, हाँ? तो अब तोहरन लगे जुगाड़ होइ पाए भैया, तुहिन जुगाड़ करा, इतने दिन से हियाँ रहा था, कौनो जुगाड़ करा भैया, तुहिन कहो कर्जा उर्जा ला, कैसो भी खेत बारी गिरो उरो रखा, जुगाड़ करा, हमरे तो बस के ना, ना आप कुछ। यस है, हम खेत बारी न रखब और ना हम कहूँ से कर्जा का कुआं मंगबे करब, ठीक है ना? पर रहा तो कौनो जरूरी नहीं न तेरही ओरही करा ना, ना करा ना, ना कुछ तो तोहरे जब। और जौन सबके हियाँ गा हा 15-15, 20-20 पुड़िया चाप चाप के आए हा, वह कुछ न कही है तुहें कि अपुआ खाए ले हमका ना खवाया? कुछ शर्म लिहाज तोरे बचा है कि नाय बचा है? इहे सब कही है कि जेकरे दुई दुई ठोर नात, दुई दुई ठोर बेटवा, उहो जो ना है तेरही न कह पावे अपने बाबा के। मतलब सब धोए के पी लइ गा है एकदम। परदेस का चला गया, तोहार ससुरार का होइ गए, वही ससुरारी मुहाल भा, ससुरारी गुलाम होइ गा हा तू। मतलब घरे दुआरे की चिंता ना, ना कि हमारी इज्जत रहे कि चली जाए। अरे भैया, बहुत देखब जरूरी रहन, बियाह गवने की बात रही। हाँ, मतलब ससुरार तू देखा, बाबा मरा हा, उनके तेरही की तुहें कौनो जरूरत ना है ना। भैया, भैया। का भैया, के साथ तोहरे सब मार के चाहिन करे यहाँ? आवा भैया, बैठा, बैठा, बताओ तो, ऐसे बैठा। पकड़ा बाहरी। पकड़ा, पकड़ा हो। ऐसे रखबा, कहाँ खींचे यार, एनहू कहाँ बुला ले हा बहुत। बैठा। बैठा जा। अरे बुलाए ना, ना आवत जात ना आदमी गाँव देश में। एनहू सब आवत हैं। सब आवत हैं और सब दुआर करत हैं। एक तुहिन नीचपना है जौन ससुरारी सीधा परदेस से ससुरारी में पहुँच जात है। दो ही पैसा कमाने ना ससुरारी लप से पहुँचा। घरे बाद में आवत है, बैग हुमा धरत है, हियाँ खाली हाथ आवत है, एक ठी मिठाई एक डिब्बो ना लेके आवत है। ससुरारी के तुहें ज्यादा मोह है, हैं? चला कौनो बात ना है ना, तू सारे जौन करत हा ठीक करत हा। बाबू के दवाई में से 20,000 रुपया बचाए रहेन, चलते ही वही में से जौन हमका करे को कई डारब। कहो भैया, इतना तोरे दिमाग में पूरा, अगर बाबू के 20,000 रुपया का और दवाई कराए होते आ, तो 15-20 दिन और जीते। तो का करते हुए और जी के? तू खुदे चाहत रहे मर जाए बाबू। आ तू का करत रहा? जब गया ससुरारी पैसा दे के चला आया हा, तू ना सोचा कि अगर 5 लाख रुपया को दवैया कराए दे तो 5 साल और जीते? कहो राजू, ससुरारी में अपने कौनो चीज करी ना? ना, ससुरारी में करा, तू घरे ना करा। जे तुहें पैदा किहे है, ओकरे ताई ना किहा। अरे, तू दोनों जने लड़ाई न करा, बड़ा बेइज्जती होती है समाज मा। कहो राजू, लड़ाई करत ही, बकतही होती है। अरे, ई कौनो बकतही यार? ए भइया, बतावा, ससुरारी में 5 लाख रुपया खर्चा कइके चला आए, अब बाबा के तेरही ताई कहत ही, कहत हमका 300 रुपल्ली देखावत है ये। जानता है, लड़ाई झगड़ा दोनों जने न करा। अब 10 दिन भा बाबा खतम भए, अब पूरे समाज में तोहरे सब गंध फैलाए देत हा लड़ लड़ के। अब कौनो तेरही करता हा, जौन होए, जौन जुहाए, अपन तेरही कइ डावा। शादी बियाह थोड़ो आ करता हा। अरे लड़त कहाँ है भइया, हम ससुरारी जाई त यही करतन आए हैं भइया, बवाल मचाए हैं यहाँ। भइया बतावा, यह ससुरारी जाए के चाही कि इनके एक चवन्नी ना आए ना, 300 रुपया लेके बैठा हाँ कि यह किरावा भाड़ा दे के परदेस चला जाइए। जानता हा, तकलीफ ना होत बड़ा भाई ही हम। नाही तो सही कहा। ओ यार, तू यस निकल गया हा कि पूरा पूरा का कहा थे, सब पैसा ससुरारी में फूंक देता हा, वहीं जाके छत्र छाया खा लिया का तू? अब भइया बतावा, अगर ये आज हमरे बगली खड़ा होते तो मजबूती से बाबा के तेरही करित ना, जौन मन कहा तौन बनवा के खवाए देत, शान बढ़ जाते, देनहु के बढ़त, हमरो बढ़त। कहो भइया, तेरही करे का है, ओमन कौन शान बढ़ावे का है? सुन ले भइया। अरे भइया, चार आदमी अइहैं, खइहैं, समाज महा का कहा थे, इनका रहा कहा, तू तो निकल लेबा परदेस। अरे भइया, जौन एके ससुइया समझावत उहे उतना करत, बाकी और कुछ ना सुनती। ये बहेला निकल गया बाई। इनका का बतावत हा कहानी, हम भले परदेसवा रही जानी सब। तू का जानत है इनका? इनका, ये घरे से निकलिया, बैग टांगे कहिया हम जात ही परदेस, और ये 4 महीने ससुरारी में रहिया, वहाँ जाके गेहूँ खेत कटिया, ओकर बाद अइहे 10-10 हजार रुपया लेके यहाँ नौटंकी बताइए। हटा यहाँ तू दू जने, हमार दू जने भाई मैटर हम समझब जा यहाँ से। अरे बैठे दे, बैठे दे। चुप रहा राजू। बैठे दे। हम 50,000 रुपये देते ही तो। चला हटा यहाँ, यहाँ चला। हम समझ लेबे दुनो जने, हम 50,000 इनका देबे। जा, चला नेता, तू जो ना यहाँ से बहुत बेइज्जती करवावा था। अरे तो तुहिन तो लइके अउबो भया हमका। चला। अपना सब जने हैं, जात ससुरारी 4-4 महीना झूठ बोलत, कहानी बतावत है। कहो, यहू तोहरन में कहे हैं का? अरे मतलब यहू ससुररिया में ज्यादा ठिकाना रहत का इनके? तू ना जानता, हम सब जानत ही। अच्छा, एक काम करा, जाओ 50,000 रुपये लेके आवा, हम सारी तैयारी करी आगे। अरे भइया, उ तो हम झूठ बोलेन उनके सबके सामनवा। कैसा लगा मेरा मजाक? सारे नहीं के, उ तो नीच रहबे कीन है, ते महा नीच है। भाग यहाँ से। सारे नहीं के।